बाज रे, बाज। कक्का, ए कक्का, कक्का! कैसन हो? हम तो सच्ची बात डीजे आए बोले लाग। अरे रे, एमन का सटा है यार? कब से बोलावत है कक्का, कक्का, एमन ना सुनत। चार मिला बैठा है, चार मिला, बुम, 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 बजा। अच्छा, साउंडवा चार ठे ना? हाँ, नाहीं, चार ठे मने घुस बैठा नहीं में। चार ठे मने घुस बैठा है? हाँ, ई में, ई में, ई में, ई में। बुढ़वा लागत सठिया गे का, दिमाग उमाग खराब हो का? कौन काम चलू? भुलाई गया का कक्का? का भुलाई गया? हैं? का भुलाने? अरे, आज कहे रहा शुक्रवार के आऊ। अच्छा, अच्छा, शुक्रवार के। हाँ, तोहरे कहे के लेकिन ये राशन ना मिलत। अरे, सच्चा पगला गे का भैया, दुए दिन में। कहो कक्का, अबे काल परव का बात भई रही? अरे। बातचीत भई, भैंस बेचे जो खरीदे के। अच्छा, भैंस बेचे। डन होइ गई रही है। हाँ, डन होइ गई रही। सोचते मैं पैसे ना रहे, हम पैसे लेके आए ना रहे। हाँ। तू कहा पैसे लेके अबू तब देब भाई। हाँ। हम सबेर बैंक खुली है, गए 10 बजे बैंक में पहुँचे हैं और तुरंत फार्म भरे हैं, 30,000 रुपये निकाले हैं और लेके झोला में भागते ही आवत है अपने ऐसा ना हो, ऐसा ना हो ना। त 30,000 बात डन होइ गई रही। हाँ, हाँ, हाँ। त ऐसा मत मालिक हम रहे ना। हाँ। ऐसा ना हुआ, 30,000 भैंस ना बेचाए, हमार बेटवा कहेस कि अब हमार बेटवा मालिक होइ गई, 50,000 लागे। कक्का, ई बहुत गलत करत हा तू, बहुत सड़े सड़ गलत करत हा। अबहीं 3 दिन से मालिक तू रहा है, जब हम पैसा बैंक से लेके आई गए, तब मालिक बदल गए। ना। अब तोहर बेटवा मालिक होइ गया। बेटवा हमार मालिक, हम मालिक एकरे पहिले रहे, हमसे पहिले हमार बेटवा होइ गया। अब वो भैंस ओके कहा तो बहुत सस्ते में तू बेचत है, 50,000 भैंस नीचे ना आए बा, उतना बड़ा बड़ा थन करत है, 25-25 लीटर दूध देत है। अब 30,000 में ना होइ पाए। अरे तो तू का देखे रहा तब? हाँ? हाँ? तू का बतियान रहा? अब हमार तो समझ दिमाग का तो और भैंसी के सोचा था 4 लाख हम ले लेबा, के दे तोहे बतावा? अब बहुत तोहार बेटवा मालिक होइ गया। गाहकी बहुत आई है, अब तोहूँ अपन देखा माने दूसर। तोहार और तोहरे बेटवा कौनो बैलू वैलू बा नाहीं ने? हाँ, बैलू ना होई। हट, बैलू ना होई। अबे घर जो। हमार का करे पैसा निकलवाया बैंक में से? रहत तो हमार अब से डबल होइ गयो होत। हाँ, जो खाए पिए राशन खरीद ले, राशन, राशन, राशन धरे ले, राशन खरीद ले। खरीद राशन, राशन खरीद, राशन, राशन, राशन। हम बतावा, पैदल आई बाजार गए, दौड़ी पैसा जवन रहे बैंक में निकाल लिया है। अब एक हाथ धन हमार बेटवा मालिक होइ गया है। हाँ, हमार बेटवा मालिक होइ गया, तो हम का करी? के कर पहले ना बताए हमार बेटवा मालिक है? हाँ, हाँ? ओकरे पहले रहबे ना करे, तो ओकरे पहले कहाँ बताई देई तुम्हें हम? ओकरे पहले हम कहाँ तुम्हें बताई देई? अच्छा, ये बताओ, भैंस देबा कि ना देबा? भैंस ना देबे हमार, अगर 30,000 ना देबे, अगर 50,000 लेके ले ना जा। 50,000 तो हमरे नाव का काम, 30,000 में कह रहा। 30,000 तो खत्म है। 30,000 में दा हमें भैंस। 30,000 खत्म है, हमारे यहाँ कान लगा सुनत का, कमिला बैठे ना, तब ना मिली, चला, जा। ये बहुत बेईमानी करत है। अरे का बेईमानी करत है? मतलब 50,000, 30,000 तो कम लागत है, 50,000 तो ज्यादा लागत है। 30,000 दे तो 20,000 और बढ़ाई दे। मुँहे कहे रहा हम 30,000 लेबै। अरे 20,000, 20,000 भन देनी बढ़ावा, 20,000, 20,000 का करे, 20,000 साला यूं फेंका, यूं आई गया 30,000, 20,000। अच्छा, यूं फेंका, यूं आई जाए। मालूम दे तक रोडे पर बटोरा जात हो पैसा, पेड़ में हिलावा जात हो। हट जा तू, जा, हटा। अब हमार बेटा मालिक, मालिक हो तो हम कुछ नहीं, जा। चला, ठीक है, देखी जा। अरे जा, जा, जा। जा, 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 जा। कक्का, कक्का, उनका बुलाई नहीं, कुछ बन गया बेटा, वो कहाँ बा? ए कक्का! फिर का करता, मुँह उठा चल देत, का अगर 50,000 देवे के तो भैंस ले जो तब। अरे 50,000 ना, सुना पहले, तोहार बेटवा मालिक हौ ना? हाँ। हाँ, तो तोहार बेटवा हौ कहाँ? उस बतिया ले हम। हाँ, हमार बेटवा गुरुवारे हो गई। गुरुवारे हन? हाँ। कहाँ बा गुरुवार तोहार? कोठी की तरह। अच्छा, कोठी की तरह तोहरे गुरुवार है? हाँ। हाँ, तो चला ठीक है, तोहार बेटवा मालिक हौ ना? हाँ, तो बेटवा में जौन बात हो, तू मालिक अब जिन करा, बताई दे। ठीक, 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 ठीक। हाँ, हम जाते समझ ले। 50,000 रुपया, 50,000 रुपया, 50,000 रुपया। बतावा, इन्ना सब खाए के चाही, त पेरवत पेरवत एकदम मारत हइन, कोयरे के नाश कइ देत हइन। बतावा, ये खाए लायक हइन? हैं? भूसा बलाए देहे, पुअरा बलाए देहे, लिया के धइ देहे, कहे धीरे धीरे खियाई। अब ई सब एकदम पूरा एकदम नरक कइ देहेन, बतावा। आ एक खेन बुढ़ऊ, ओ चुप मार के बैठ के गज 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 गांजत रहिहें। आदमी बतावा, अकेले बैठल हो, ठीक बा, चार पाँच जने के जुटा लेइहें, हई बतिया, हऊ बतिया। एक त बोललन आधा फरियाबो नाहीं करत। अउ पता नहीं कैसे उनकर मनइया कुल बतिया सुनेलन। उनकर देखा, उनकर देखा, ओ त अइसन खड़ी हैं जैसे घोड़ा, घोड़ा खड़ी है एकदम। इन्हों तो बतावा, मना कहा तो ना छान दे भाई। बतावा, इनकर देखा, ये तो बैठ के पगुरावत है। इनकर तो समझे ही ना। ए! का हो रे? तू बड़का मालिक के पोछ भा, हाँ? कैसन मालिक के पोछ? तू मालिक के पोछ भा, हाँ? कैसन मालिक के पोछ रे? कैसन तू सब बात कइके बदल जात है? कैसन बात कइके बदल जात? तू बड़का मालिक भा है या? हाँ? तोहार मालिक हम ना आई। हमार मालिक तू ना है, हमार मालिक तू के हो बा? हाँ, तोहार बिया काट दे का? मालिक ये करे आई हन। कौनो बात होता तो सब बात कौन बदल बात होता? बड़ी मेहरारू के बतइबे कौन बात होता? हैं? हैं? कौन बात होता? बताई तुम्हें हम? हाँ, बताओ कौन? पैसा देत, कैसे लेत? हैं? काव लेते भाई? काली काली लगावत हा तू। काव लेत रहे तो उजरियल नाई लेहे। काली काली के लवंडी बापे के जवन है कि अथुआ कह देत हन। बाप नाई मालिक, बे मालिक होई गयन। बापे अरे, तो मेहरारू कहाँ से आए थे? हैं? कहाँ से आए हैं? हे देखा, जबनिया संभार के बोला, समझा? का जबनिया संभार के बोली रे? आई के कट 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 करत है, तो कहाँ से आए हैं, बताओ? कहाँ से आए हैं? हाँ? तोहरे ना चिन्हा, तोहरे भटकइया के बिया पर अब तू गाँव देश में केहू चिन्हत है? त कवन है, बतइबे हमें? ये देखा, कहत है कायदे से बोला, कायदे से बोला। अच्छा, हाँ, कवन है ते बताओ, कवन है? हम के है, ओके जिन पूछा। नहीं, तोहरे घर में मलकियाई के करती? बिना बतैले हमार बाऊ कहलेन केहू से बात जिन करे। पहले पूछ ले के हौ। तू हमें ना चिन्हत हा? तोहे ना चिन्हत है। हैं? तोहे हम कहाँ चिन्हत है? अरे का तू मनसेधू क जनम पाया, तू गाँव के मनई ना चिन्हत है यार। हाँ। तू हमें ना चिन्हत हा? यही गाँव के हौ तू? नहीं। हाँ। सऊदी से आई है हम। सऊदी से? यहाँ का करे चली हो सऊदी से? यहीं घर दुआर बनवाए है। यहाँ? हाँ। यहाँ तो कैसे सब रहाई देस? तो भगा देवे के चाहत रहा। देखा, चरका ढेर के जिन पढ़ावा, जाना? अच्छा, हाँ, के हऊ तू बताओ, साफ साफ बताओ। हाँ? के हऊ? हम रुनझुन हई। रुनझुन? हाँ। अच्छा, हऊ जौन मड़ैया वाली? हाँ, मड़ैया वाली। अच्छा, अच्छा। यहाँ कौन काम हो? यहाँ कौन काम हो? भैंस लेवे आए हैं। भैंस? हाँ। कैसन भैंस? कैसन भैंस? हाँ। ऐसन कहा था, मालूम दे, तुम्हें कुछ पता जाता ना है। ई बतावा, जब हम भैंसिया ले कहे रहे, तोहार बाबू हमें देख तैयार होइ गयन, कुल बातचीत होइ गई, और हम गए, पैदल ही गए, हमरे घरे केहू रहा ना आए। 30,000 रुपया हम बैंक से निकाल के लेके आए, जवन जमा कर रहे, उहो निकाल लिया भैंसी के नाते। निकाल लेऊ मस्त से, तब खा पिया ऐश करा, का टेंशन हो? खा पिया त ऐश करा। हाँ। हाँ। अरे निकाल लिया तू के अपन खा पिया। नहीं, तो हम निकाल लिए तो हमारा नुकसान होएगी ना, हमारा डबल होता है ना। फिर जमा कर दे। अरे तोहरे मन करब का हम कुल? तोहरे मन करब? हाँ, तो का बा, का भा? साफ तू बतावा, तोहरे घर मालिक के है? हम इहे जाने चाहत है। मालिक? हाँ। मालिक बाबू हन। बाबू मालिक हन ना? हाँ। जब बाबू मालिक रहन है, तब तू कैसे मलकई कह दहा? हैं? कैसे मलकई करा? केथाक मलकई? भैंसिया का। भैंसी के? बातचीत कुल पक्की होई गई रही। हाँ। और हम जवन है कहे भैंस ले जाबे हम भैंस काल। अपने आप के मालिक खुदे बाटिन। छोड़ ले जाई तब? हाँ? ना, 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 वो बाबू मालिक, बाबू मालिक है। बाबू मालिक हन, बाबू कहत हन हमार बेटवा मालिक बा, और तू कहत हन बाबू मालिक हन। माने का चाहत हा तू? हैं? फ्री के ना ले आई है, है देइत है, और इतना देइत, समझा? तू भैंस खरीदे आइल हो? हाँ। ओ, भैंस खरीद, भैंस न बिकाई। भैंस न बिकाए? ना। तो इहे बतिया तू पहले बता दिए होता। पहले? हाँ? बाबू से कह रहे न बिकाई। बाबू से ना, बाबू तोहर कह रहन कि जा तू पैसा लेके आवा, काल बढ़िया दिन बाटे, सोमवार बाटे। ई बतावा, कितने कहे रहन तोहे? बाबू 30,000 में बात एकदम पक्की हो गई। 30,000 का हमार भैंस हो, हैं? 30,000 तोहार बाबू कहे रहन, हम कहे चला ठीक बाटे। बाबू पागल हन। वो आधा पागल। भैंसी के 1 लाख रुपये लेबा? हाँ, हाँ, 1.5 लाख, 1.5 लाख। ठाठे के तू 1 लाख रुपये लेबा? अरे, 1.5 लाख देत रहन, हम नाई दिए, समझू? अच्छा। आइलू बकरी खरीदे तू। तोहे 5 लाख मिल जाए, तू ले ले, हाँ। 5 लाख नहीं, मिल जाए हो। 5 लाख काहे ले? 1.5 लाख, 1.5 लाख लगला हमें भैंसी के। हाँ। बाबू कहन कि 30,000 में का बेच, हम 1.5 लाख हमें देख रहे ना, हाँ। हम हाथी बांध ले, भैंस ना। अरे, तू घोड़ा बांध ले, घोड़ा। बड़का भैंसी वाला है यार। हाँ। मालिक बाबू दे देन है, हमार पैसा निकाल के फिक्स कर रहे, नुकसान करवा देन है, तब ए मालिक होइ गएन। इनके घर में 10 ठे मालिक भे बाटेन। 10 ठे मालिक ना हन, आधा मालिक बाबू हन, आधा मालिक हम हई। आ तोहरे जैसन के लिए मालिक हम हई। तू सब आदमी ना है, ना तोहर बाबू है, ना तो हई, तू सब मेहरारू है, मेहरारू से बेहज है तू सब। तो का करबू? तोहार सब कौनो वैल्यू ना है। का करबू तो वैल्यू? उहे पूछत है, भैंस हम फेंक देई, अपन भैंस फेंक देई? हम कहते का फेंक दा? हाँ। कि हम वैसे ही देइत, हाँ? हम वैसे ही लेइत? हाँ, तो जितने के दाम लगल हो, उतना पैसा दे, लेके जा। नहीं, तो हम तोहरे हिसाब से ना दे, बताइ दे ना, 1.5 लाख में हम हाथी बांध ले, भैंस ना। अरे, तू बांध ले भाई। ना देबा, ना देबा, पूछत काहे ना देबा? हम तो बेचे बे कहले है। ना, जितने के बात भरी, हम उतने के चाहे। हम पैसा निकाल लिया है, हम पैसा निकाल लिया है। पैसा निकाल लिया, लुटाए दे, पैसा लुटाए दे। इतना पानी में बहा जात का, पैसा पकड़ के लिया है, मेहनत के कमाई है, जाना? बाबू का कहेन तोहे? बाबू कह रहन, जा पैसा निकाल के लिया, सोमवार हो, बढ़िया दिन बाटे। तो जो तू कहन उनसे बतियावा, हमसे का बतियावत है? कहलन, जा बेटवा हमार कहे सब 50,000 ले आओ। हाँ, तो हमसे कहे ना कि 30,000 के भैंस बेचत है। तो हम कहे, 30,000 के भैंसिया हाव, 30,000 लायक है? हाँ। हाँ, 30,000। तोहे 50,000 चाहत है। हाँ, हम 50,000। 50,000 हम ना देब, जितने में बात भरे उतने में लेब। उतने में कैसे जबरी ले लेबू तू? हैं? तो तोहार बाबू कैसे कह देहन? कैसे कह देहन हमार पैसा उनकर जवान फिसल गल होई, कह दे होइहैं, बुढ़ापा आदमी हन, आधा उम्र चल गइल उनकर, ओहो चल बसिहैं, उनकर कौन गारंटी बा? गारंटी हमार बा। तो उहे बतावा ना कि हम मालिक है, इहे जाने चाहत मालिक हम ना आई। हाँ। बाबू मालिक है। अरे यार, तू सब तो गजब पागल है, जैसे बाप वैसे पूत, एकदम तू सब पागल पैदा है का? का कहलू? पागल? बहुत बड़ा पागल है हम। अब्बे लगा मारा है। ए देखा, समझ जा। तोहरे भैंसी के नाते हम मार खाई आइब का? केहू तोसे खराब है का हम? नहीं, नहीं, तू तो बहुत नीक बाटू। हाँ। तू नीक बाटू, तोरे पीछे बहुत लड़िका डोलत हुई है, तोरे पीछे में बहुत लड़िका डोलत हुई है। ज्यादा जिन बतिया हमसे, अपन भैंस रखा तू अपने घरे, समझा का समझा था? तोहरे घरे बांधत है का? तोहरे 10 ठो भैंसिया खरीद बांध लेब, का समझा था? अरे तू जा, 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 बांध ले, जा। बड़का भैंसी वाला आया है, जाना हमें जना तक भैंसिया ही न मिले। तो वहाँ भैंस ना मिली। 30,000 रुपया में। अरे तू ई कहाँ भुलाई गया कि अगर जेकरे दूध रहे तो ओके दूधाड़ी ना मिले? हमारे जब पैसा रहे तो हमें भैंस ना मिले? का ना खरीद लेब? का खरीद लेबू? हैं? हैं? का ना खरीद लेब? एक ठे भैंसी के दाम है तो हम खरीद लेब, का समझा था तू? हमें खरीद लेबे रे? और का? हैं? हाँ। खरीद लेबे हमें? नहीं, तोहरे की ना बतिया। खरीदबे हमें तो, हैं? कैसे तू कहा? हैं? कैसे बात बदला? हम तो भैंसी की बात करे ना, तो हमें खरीदबे? तू जौन कहा था कि तोहरे कुछ न होए। तोहरे से चट्टे ऐसे नचाई के फेंक दे हरिया। तोहरे एक सोच नचाई के फेंक दे हरिया। आया भैंसी वाला बना था तू बहुत। एकदम शांति से चला जाए, शांति से चला जाए। का है तोहरे यहाँ रहे का? हाँ, तो जा, निकल जा, निकल जा। बड़ा भैंसी वाला लौका जिन यार भैंसी के किनारे हमरे। और ये गाँव में तू जिन दिखाए तू गाँव के मालिक है का? हाँ, केहू भैंस न खरीदे देबो। तुम्हें हम डोलवाई था बा। केहू है तो का करबू तू? हैं? का करबू? हैं? केहू सबके भैंस तू मालिक है? हाँ, हम पूरे गाँव के मालिक। चल, हम तो खरीद के दिखाई बिहान तू। केहू के भैंस अगर खरीद देउ ना, तो अपन हाथ मत लगावा, शांति से बतियावा। हाथ ना, मैं लताओ लगा देबो। समझ जा। निकाल के काइट मारो, छप जाए गलवा पे। मार देबे तै? हाँ। आई है टुकुर सुबेरे मूड खराब कर देना आई के। जा, तोहर भैंस तू अपन लेके चाटा, हमें बहुत भैंस मिली है। हाँ, बहुत भैंस मिली है, तुम तोहरी ने बहुत मेहररुओ देखे। हाँ, जा, तू का देखबा हमें, तू अपन देखा। अपन देखते हैं, आई गई नहीं यहाँ, कचर, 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 कचर बतियावे। एक खेन काम के न करसी के आई गई गचर, गचर, सोची न 30,000 में पाई और लेके चल दे फुर्र से। आई न 30,000 में भैंस लेवे। 30,000 में तो मुर्गी मुर्गा बिकत हन। आई देखाऊ जिन यार, बताइ देत हई।